15 बरस की मैं गौन पे आई, गौन पे आई सैया, गौन पे आई। 15 बरस की मैं गौन पे आई। सैया उड़ावे कनकैया मैं का करूं, सैया उड़ावे कनकैया मैं का करूं, सैया मिले लड़िकैया मैं का करूं। 16 बरस मोरी बाली उमरिया, 16 बरस मोरी बाली उमरिया, सैया छोड़ावे मोरी बैया मैं का करूं, सैया छोड़ावे मोसे बैया मैं का करूं, सैया मिले लड़िकैया मैं का करूं, हाँ हाँ, सैया मिले लड़िकैया मैं का करूं। जिज्जी, ए जिज्जी, कहाँ है हो? के आए हो? जे हुए आओ यहीं। हम ही होई जिज्जी। का भा जिज्जी, काहे लेटी है हो? तबीयत खराब है का तोहार? नाई बहिनी ललका, वैसे खाए के वलर गए रहे ने, कहेन थोड़ी आराम कैली, फिर कुछ टहल वहल करी। ऐसे दहिया ढिलान इस परी बाटे, कुछ करे के जैसे मने ना कहत बाए। अच्छा, अच्छा जिज्जी, हम जानी दिख के बीमार होइ गए, हम तो डराई गए ना। और वो बुलावत रहे, बोलबो नाई करी तू, तो हम कहेन का होइ गए जिज्जी का। बैठ जा बहिनी, सोफा पे बैठ जा। अरे जिज्जी, बैठी का, बड़ी देर होती बे। वारी जो ना है, उन्हों छन छन चली गई कोचिंग। बची मेरे छोटका, उन्हों अकेले हुई हैं घरे। हम जैसे आवत रहे, तो हम कहन ला देख ली जिज्जी का करती हैं, ऐसे लौट पड़े। नाही, नाही, ठीक करे बहिनी, ऐसे चली आवा करा। हम अकेले रही तो जानत हूँ, जियरा बड़े पताए लागत है। अकेले बहुत उबन महसूस होत है। मन कहत कहाँ घर दुआरवा छोड़ के चली जाई। तो ऐसा ही जो ना है, वैसे पता ना कौन बयार चलती है कि एकदम जैसे दहिया ढिलान परी रहत है, जैसे न जनाए परे बीमार है, न जनाए परे नीक है ना। हाँ जीजी, जौन कहत है ना, सही कहत है वो। ऐसे कबो कबो हमरे साथ हुअत है। तो हम तो जो ना है, यारी वारी फिर जाई थी, घूम टहरी आई थी। कबो जो ना है, एक जनी हमरे सखी, एक जनी बनी है, वह बुलाए रही थी, परसों गए रहन उनके हियाँ। अब हमहू देखा, 2-3 दिन में हमहू उनका कहन कि चली आयु, तोहू घूम टहर जायु। अब हम उनके घरे गए रहन, अब न बुलाओ, तब ये हुए कि बुलाई नहीं। नहीं, नहीं बहिनी, ई तो जरूरी बाटे। तोहू आओ जाओ, उनहू आवे जाए, तबे तब रिश्ता चल पाए। चाहे सखी सहेलर भई, चाहे टोला पड़ोसी बा, चाहे नाता बाता भवा, सबके उहे हाल बा बहिनी। अरे जीजी, सुनी नाही त कलिया। का हो बहिनी, हम तो नाही जानी पाएन है, का होइगा दादा? अरे जिज्जी, तू जानी नाही पायू, कलिहा दखिनहा उनके बूढ़ा मा बड़ा बम्फर झगड़ा होइगा। अरे दोनों जनी में एकदम महाभारत मच गया रहा हा। और वही निरहू रहे, कुछ बोले नाही, ना मेहरारून के वारी से बोले और ना अपने माइन के वारी से बोले। आहि रे मोरी मैया, काहे का बहिनी, काहे लड़ाई होई गई? अरे जिज्जी, जब से निरहू आया है ना, तब से दखिनहा का रंग नाय मिलत बाय, और तब से बूढ़स त और जैसे कटी कटी रहत ही, एकदम उनसे बोलबे नाय करतीन। और जौन न लाए रही निरहू, साड़ी, कपड़ा, पर्स, बैग सब अपने धइ ले आइन, और बूढ़ा का यक्को यक्को आतर नाय दिहिन कि हाँ लिया बूढ़ा तो ऐसन थोरिन बहुत ले लिया, कुछ दही नाय हइन। वह सब बात होई के लड़ाई वड़ाई होई गए और नैहरे गया है। निरहू गए, उनके जौन ललुआ बाटे उहो, अब तीनों जने गए हैं। खाली वह जौन है सलोनिया बाय बस। यही खातिर उनसे लड़ाई हुई उनके बूढ़ा से। जो तैयार वैयार होई के चल, मतलब जाए वाली रही, तो कहती हैं कि अम्मा जाई थे नैहरे, तो वहीं पे तो बूढ़ा फिर चढ़ी गई भाई। और सही बात यह है, अब जब तू तैयार होइगी तो तू बतावे आई हो, पहले न कह देतू कि हाँ अम्मा हम नैहरे चली जाई, प्यार से कहे होते तो कौन से बूढ़ा बाटिन कि जौन न कहतिन कि नहीं न जाओ। काव बतावे वे ललका, केहू का आजकल कुछ कहे लायक नाही बाटे। जेका देखा वही घरे महाभारत मची बाय। बस केहू केहू मनई जान पावत है, केहू केहू नाही। खैर दखिनहा कम नाई बाटिन, उनहु दुई आखर पूछ लिए के रहा कि हाँ अम्मा जाइत हयन, जाबे। मना त नाही करती, काहे से निरहू आया है शायद। उन्हों कहती कि हाँ अम्मा इतना दिन से हैं, लाओ चाहे 2-4 दिन का घूम टहर आई। अरे जिज्जी, तू वही दखिनहा के जनती ना है बहिन, बस खाली तुहिन से मीठ मीठ बतुआथिन। उनके काट लिए तो लहर न मिले, बड़ी चुप ही बाटिन जिज्जी वे। अहुए बहिनी, हमसे काव करे बे हैं? दुइ चार झोंक तू बतलानी, तोहार वाली सुन लिहन, दुइ चार झोंक वे बतियानी, उनके सुन लिहन। न हमें केहू से कहे के बा बहिनी, न सुने के बाटे। तुहू हमार अपने है, वनहू हमार अपने है। के का काव कही? एक ठी हमरे घर मा एक ठी बुढ़िया बा, उ तो हमरे जीव का एकदम लागिन रहत हो। का करी बहिनी? तुही सुकून में बाटी ललका, जान ले कि तोरे न बूढ़ा आए न बुढ़ऊ आए, खाली वनही नंद और वनही वे छोटका तोरे हैं, उन्हें चाही जवन, नाही तो जान लिया तो बहुत सुकून में आयो। अबहीं जनतू ना बहिनी, बुढ़वा बुढ़िया के जे झेलत है ना उहे जानत है।